डार्लिंग, आपके घर के बाहर का गार्डन तो बहुत फैंटास्टिक है। अरे, हमार महतरियो बहुत फैंटास्टिक हैं। क्या कहे डार्लिंग, हम कुछ समझे नहीं। अरे, यही कह रहा हूँ कि घर के गार्डन के साथ साथ घर के लोग भी बहुत स्वीट हैं। वाव जानू, आपके घर में तो काऊ भी है, बफेलो भी है और घर के बाउंड्री के बाहर खेत भी है, फसल लहलहा रहे हैं। ओ जानू, देखो तो जरा, मोर भी उड़ रहे हैं उधर में। ओहो, कितना अच्छा ये घर है, कितने अच्छे लोकेलिटी में है आपका घर। शादी के बाद आज मैं घर से बाहर निकली हूँ, नहीं तो आपकी माताश्री मुझे खिड़की से भी झांकने नहीं देती हैं। जब तक वो रहती हैं, मैं खिड़की के पास नहीं जाती हूँ। क्या, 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 क्या जानू, क्या बोल रहे हैं? कुछ नहीं, कुछ नहीं, बस यही कह रहा हूँ, सुबह सुबह का समय है, अम्मा बाबूजी बैठे हैं, जरा प्रणाम कर लो उन्हें। नमस्ते मॉम। अरे का, अभी तुहे कुल जोड़ के 4 दिन भए बाटे ससुरे आए और तू घर से बाहर आ गयू। गर्मी गर्मी चिल्ला चिल्ला के जौन तुहे मर्जी रहा तौन घर के अंदर पहनियो। एकर का माने है? ये पहन के तू बाहर डरिया जाबू? ई गाँव का घर है जानियो, चार मनई आवत जात है यहाँ। आ जे देखी तो का कही कि बड़की जीजी के पतोहिया नंगिन है, कपड़ा खोल के कुल बाहर में डरिया आयल बा। ओहो मॉम, आप भी छोटी छोटी बातों का बतंगड़ बना देती हैं, जिसे कहते हैं ना बात का बतंगड़ बनाना, वही आप करती हैं। ए नंगा फकीर का बिटिया, ई मोम मोम का हरे? हम मोम नहीं है, हम नहीं है। अरे अम्मा, मोम माने महतारी। ए झिनकू, झूठ कहीं तो हमार मौत हो जाए। अरे बपई, अरे मने ई का पहरे हैं देखो, नहीं देखात है तुहे, तोहरे सथवा तो डरियाइन है बहरवा। अरे दादा, आज तो और बेकार के पहनी या नकिस्टिया। अरे पेटवा अटवा कुल देखात है एकर। ओ बापा रे, तू ना पड़े होतो फेसबुकवा के चक्कर में तो आज नाक ना कटोतो। अरे भगवान, काहे इतना बोलत हू तब से? कब है? गुड मॉर्निंग, नमस्ते, सलाम, सत श्री अकाल डैडी। एक आप ही हो जो मुझे घर में समझते हो। देखो ये फिर से मुझे बोलना चालू कर दी है आपकी जो पत्नी है। अरे भला भाई, तुम्हें ना लौकात है का फन के डरियाल है बहरवा? ई कुल कपड़वा तो केहू लइकन बच्चन के भी ना पहिरावा। देख लो, देख लो एकर चाल ढाल कैसन है। अभी तक गर्मी गर्मी कह के घरवा में पहनत रहली कुल, आ तू कहो कि चलो पहने दो, जाए दो, लइका है, अंदरवा तो रहे के बा। आ तू बहरुपिया के बिटिया, साह बने फिरत है तोहार बाप। कौने नेता विधायक के बिटिया बहिन ऐसे आधा नंगिन होके घूमत ही? वो नास भय दोखिया अभागा नहीं तो तुहे समझा समझा ना रहा कि कैसे पहिरा ओढ़ा जात है ससुरारी में। मम्मी जी, जितना कह दी कह दी, इसके आगे एक लफ्ज भी मत बोलिएगा मेरे पापा के खिलाफ, समझ गई ना? आप मुझे जितना बोलना है बोलिए, मेरे पापा को एक शब्द भी नहीं बोल सकती हैं आप। नहीं तो मुझे भी बोलना आता है, मैं भी आपके बाप को घसीटूंगी। का कहियो है? हमरे बाप के तू नेवतबू? हमरे बाप के नेवते लायक हो तू? अरे मोटकी, चुप करती हूँ, अगली बगली के लोग सुनत होइहें तो का कहिया? यह कहिया कि बड़की के प्रताड़ित तो करते रही, आ दसों दिन नाई भय छोटकियों के प्रताड़ित करत हई। चुप रहो। लव you दादा, आप बड़े अच्छे हैं। अब तू कैसे हो झूठनो? जब हमें सबे गए रहे तो देखे तो कितना हाँकत रहे हो, हम ये जानते हैं, हम वो जानते हैं, हम ये करते हैं, हम वो करते हैं, ऐसे पहनेंगे, वैसे पहनेंगे, ये करेंगे, ऐसे रहेंगे, वैसे रहेंगे। और का करत हो, का करत हो यहाँ आके? हमरे छाती पे आके मूंग दरत हो, और उसके अलावा तू कुछ कर पावत हो? तुम्हें कुछ नहीं आवत है। आह, बैठी रही साड़ी लहंगा पहिरे, देखावत रही कि हम बहुत संस्कारी हई। जो तो यस पहिन के आई होतू ना, तो वही जुतिया निकाल के जुतिया देती और चली आवत, और नहीं करती अपने लड़का के ब्याह तोहसे। ओहो, इतना तेवर! अरे, मैं 25 लाख लेकर आई हूँ, और 25 लाख लेकर आई हूँ तो मुझे जो काम आएगा भी ना, वो भी मैं नहीं करूँगी, और जो मैं पहन रही हूँ वही मैं पहनूंगी। और तुम सभी को मैंने खरीद लिया है, तुम्हारे लड़के को और तुम्हारी फैमिली को 25 लाख में मैंने खरीद लिया है। अरे चुप करो, कितना बोल रही हो, माँ है वो मेरी। तो इनसे भी कह दो कि ये मुझे ना बोले और ना मेरे पापा को बीच में घसीटे। अभी मुझे 5 दिन आए हुए हुए हैं और 5000 बार इन्होंने मेरे पापा को बीच में घसीटा है। है? चली हो अरबी तरबी बोले? बोलब हम, और बोलब। देखी था का कर लियो तू हमार। अरे भाग्यवान, वो अरबी तरबी नाई बोलत है। अरे, वो शहर के लड़की है तो शहरी बोली बोलत है। अरे, ये सोचो कि शहर के लड़की अपन घर में आ गई, अपन घर बदल गए। दादा, आपके ऊपर ये ड्रेस बिल्कुल भी अच्छा नहीं लगता है। मैं जब जाऊंगी ना अपने मायके तो आपके लिए कैपरी और या फिर बरमूडा लेकर आऊंगी और टी शर्ट। आप वही पहनना, बहुत स्मार्ट लगोगे। अरे हमार पतोहिया, तोहसे हमें कोनो शिकायत नाई है, तू जौन जौन कहबे तौन तौन हम पहिरब। अरे बाऊ, हमरो किस्मतवा खुल गए, हमार लइकवा झिनकुआ शहर के लड़की से बियाह कर लियस। तू बहुत खुश हो, अगुवाई हम, अगुवाई। काव काव तू सोचत रहू कि एक ठो के दबा लिहे तो सबका दबा लेबे, निक भा तोहार कसरा निक रहे। यह छोटकी तोहार कुल कचूमा निकारी तब तू सोझ होबू। हे हे, तू तो मनाते रहो कि हमार पतोह ऐसा ना आवा कि जोन हमें परेशान करे और हम परेशान रही। केहू जनी बहुत खुश ना हो, यन्हे तो हम बनाई देब। कहो झिनकू, हम तो बहुत खुश भएन कि हमार लड़का बहरे पढ़त है तो अपने मन के बियाह करत है तो बहुत लड़कियां नीक होई। हम तो ये जानत रहन कि हमार झिनकू यस पतोह लइहे कि हमार कुल बात माने जाने, हमार सेवा पानी करे। तू ना जान पाओ कस बजनी लड़की है ये। जब देखो तब तुर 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 बोलत रहत है, लड़त रहत है, एको बाती के गम नहीं खात है। जज बनत है, जज। अरे अम्मा, जब तू बोलत हू तब ये बोलत ही, वैसे नाहीं बोलती ये इतना। हम पागल हैं कि हम बजन्नी लड़की से बियाह करब? अम्मा, एक दिन तू आपन मुँह सी लियो, एकदम न बोलो तू। एक दिन एकदम तू चुप होके बैठो तो, तब हम देखत हई ये बोलत ही कि नाहीं बोलत ही। अगर जो ये बोलिहैं तब ये इनके गलती बाटे, और नाहीं बोलिहैं तो गलती नाहीं बाटे। अरे जियो मेरे शेर। अरे एक बेशरम तू, और एक बेशरम तोहर पतोह जो नाय बा। पेट गांड ओकर दिखात है, तू ओके निहारत है झांक के। अरे का निहारत हई? ले जाओ अंदर, जौन मन करे पहनवा देओ। अरे नहीं, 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 मैं इनके पसंद का नहीं पहनूंगी। ये तो पक्का मुझे साड़ी ही पहनवाएंगी, उसमें रिलैक्स थोड़ी होता है और ना ही कंफर्टेबल होता है। ई कुल का बकत है रे झिंकुआ, हम आधा बात समझे थे, आधा नहीं। अरे कहत हई कि साड़ी में आराम नाही रहत। तो ये ऐसे पहनिए तो एक जनी जौन और बाटी तो ओहनो इनके दादी माई से पहरे हैं। तुहे पढ़े के भेजन रहे, तो बढ़िया डिग्री लेके आए हो। बिटिया पतोह कैसे पहरत ही, तू ना देखे बाटो? अरे अम्मा, शहर में कुल नाई देख जात है, के का पहिरत है, के का नाई पहिरत है, के का खात है, के नाई खात है, के कहाँ जात है, के नाई जात है, ई कुल नाई देख जात है शहरे में। त ये शुरू से यह कुल पहिर आई बाटे ना, त धीरे धीरे न छोड़िहैं अम्मा, तनी प्यार से बोलो, समझाओ, तब तो ये कुछ समझिहैं तोहर बतिया। खूब बढ़िया जवाब दिहेस बेटउआ। हम तो खुद चाहत रहन कि शहर के लड़की से बियाह होत, न तो इन्हीं के लेखा आवत कोनो। लव you दादा, आप बड़े स्मार्ट हो। अरे हमार बपई, अभी ले पतोहिया पीछे पड़ा रहा, अभी एनहु हमरे पीछे पड़े बाटे। अभी ले हम ही तुहे रोटी पो पो खियाए, तुहे तोहरे माई बाप के सेवा पानी किहे, तोहरे खेत के, तोहरे खलिहान के, तोहरे चउवन के, के देखभाल किहा? शहर के लड़की करत कोनो? अरे हम देहात कहीं तो का है, हमें कुल आवत है। अब चलो बनवारी, बहुत अच्छा कियो तू, अब हम तुहे बताइत है। एकर मन तू ही बढ़ाए बाटे, यही का ये फल है। अरे मम्मी चलिए अंदर, चाय नाश्ता किया जाए, भाभी बना चुकी होंगी। हाँ हाँ पतोहा, चलो चलो अंदर, अभी चल के चाय पानी पिया जाए। चलो चलो बेटा। ओहो हो, चलो बेटा चलो, तुहू ना अगवा बुढ़ऊ ऐसे तो कहो। ओह my God, कितना ये बोलती हैं, किसी को भी नहीं छोड़ती। हे, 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 गरियाओ ना हमें। एक जने जौन भीतरवा है, उनका हिम्मत नहीं पड़ा था हमरे सामने मुँह खोले के, और तू हमें गरियात हो। गजब की औरत है। अरे जानू, देख रहे हो हम इनको क्या गाली दे दिए भाई। वाह लो, अब मजा आई। एक तरफ मर्द बनाई है, एक तरफ भाई। यार, ये तो एकदम अशांति की जड़ है। अरे वाह यार, अब मजा आई। वाह रे यार, बड़ी यार वाली आई हैं। हे भगवान, मैं क्या करूं? अरे भगवान, तुम चुप रहो, अभी सब ठीक हो जाएगा। चलो अंदर, चलो अंदर, भाभी चाय नाश्ता बनाई होंगी। हाँ, हाँ, तोहार नौकर हूँ भाभी। अरे अम्मा, तू नौकर बनाए हो तो हमरो लोग बना लेब, का करे के है? अरे तू चलो भीतरा, वो का हम ढेरनी का कुल सिखाई पढ़ा देब। तोहरे लोग के माहुर पिवा देब चाय नाश्ता के नाम पे। हाँ, हाँ, घर तो तू बर्बादे करबू। अरे तू बहुत दूर के चलत हो, तू हमार महतारी हो, हम कुल जानत हई। सोचत हो दुनू में झगड़ा रही त हम सुख भोगब। और जब कहूँ दुनू में पटे लागी त हमार सेवा दुनू नाई करिहैं। वाह रे माई। हे का बरबरात है रे झिनकुआ, तनी जोर से बोल। त अब्बा हम तोर कुल जवाब देत हई। तोरे सारे बात के जवाब हमरे लगे है, घबराओ ना तू। अपन मनपसंद बियाह कइके लाइल बाटे फेसबुक से, खाली हमें सभे के ले गए रहन फॉर्मेलिटी खातिर, एका देखाए खातिर अग ढेरनी का। हे जानू, मुझे बड़ा ही पछतावा हो रहा है कि मैंने आपसे शादी ही क्यों की। मैं जब से आई हूँ, आज पांचवा रोज हो रहा है, इस बुड्ढी का मैंने कभी भी शकल सही से नहीं देखा और ना मैंने इसे हंसते हुए ही देखा है। बस आप मुझे कुछ मत बोलना, मैं इनको 8 दिन में ही आदमी बना दूंगी। अरे चुप रहो जानू। हम सही सही बोल रहे हैं, हम इनका इतना बर्दाश्त नहीं करेंगे। बड़की जिज्जी, या बड़की जिज्जी। अरे दादा हो, ई तो दखनैया का आवाज है। अरे चलबू भीतरवा कि यहीं खड़े होके नाक कटेबू? अब्बा जो तो दखनैया देख जाई तो पूरे गांव में हल्ला करी, पूरे गांव में हल्ला करी कि बड़की जिज्जी का पतोहिया पेट और गांड उघारे वहीं खड़ी रहे बाउंडरिया में अंदरवा। अरे झिनकुआ, वह दिना जब कुल मिले देखे आए रही, तब वो इहे वेशभूषा में रहा। तब वह दिना तो हम कह दिए रहन कि लइकिया कटे बाटे, तो एका बर्दाश्त नहीं होता, ए मारे ई मेर के कपड़ा पहिरे बाटे, घरवा में केहू मर्दाना नहीं है। वह दिना तो गर्मी का बहाना बना दिए, आज का कहबे, आज तो बियार बहत है ठंडी ठंडी। जिज्जी, ए जिज्जी, बड़का गेटवा खोलो, कैसे आई हम भीतरा? हे झिनकुआ के बप्पा, अरे बोल दे हो कि बड़की जिज्जी नहीं बाटी। अरे के होए हो? अरे बड़े जने हम हई, दखिनहा। अच्छा, अच्छा, दखिनहा। अरे दखिनहा, मोटकी तो घरा में ना हिय। कौनो जरूरी काम रहे का? अरे नाई हो बड़े जने, बस ऐसे आए रहन तनी बैठे उठे खातिर। अच्छा ठीक है, हम जात बाटी, बादे में आई। गई कैसो एक ठो मुसीबत। अब ये जो हमरे घर के सबसे बड़ी मुसीबत है, ये जो चली जाए तो हम गंगा नहा लेब। नास भई दोखी अभागी अखबिगनी कहीं के, छछुन्नर कहीं के, कहियो मुँह चुप नहीं रहत है, छछुआत रहत है हमेशा। एकरे चलते हम दखिनहा के नहीं आवे देन घर के अंदर। के के हम रोकब हो, के के रोकब? मलेच्छिन कहीं के, दलिद्दरे के बिटिया। हे जानू, अभी तक प्यार से हम इनका सब कुछ चुपचाप से सह लिए, लेकिन ये सर से पानी हो रही हैं। अरे चुप रहो यार, तुम्हें हमारी कसम है। अरे चुप कह रहा हूँ, हम तुम्हारे झांसे में नहीं आने वाले हैं। अगर हमको कुछ उल्टा सीधा कहेंगी तो ये जवाब पाएंगी, जरूर पाएंगी। पता नहीं कौन है ये, अपने आप को क्या समझती है? अरे यार, मेरी माँ है और तुम्हारी सासू माँ है, और कौन है? हे, हे, हमरे बेटवा का कान ना भरियो, का कहा दियो? जोरे बोलो जरा, हिम्मत हो तो। देखो जानू, ऐसा है ना कि अगर ये इज्जत करेंगी तो हम भी इनका इज्जत करेंगे, वरना ये जैसे बोल रही है ना वैसे हमें भी बोलना आता है। ये किसी की बेटी है तो हम भी किसी की बेटी हैं, समझे? अरे यार, अब तुम मुझे समझे समझे क्यों कहने लगी हो? इतने प्यार से बोलती थी, अब समझे समझे कह के मुझे धमका रही हो। हाँ, मैं धमकाऊंगी। मैं देख रही हूँ तब से तुम अपने माँ वाली ही कर रहे हो। माँ वाली कहाँ कर रहा हूँ? मैं तो समझाने की कोशिश कर रहा हूँ, माँ को भी, तुमको भी और सबको। हाँ तो चलो, लेकिन माँ वाली नहीं करना है, समझे? फिर समझे कह दी तुम। का हो, का मंत्र देत हो तू हमरे लड़का के? बर्बाद कर देबू तू हमरे लड़का के मंत्र दे दे के। अरे कोई मैं गुरु बाबा नहीं हूँ जो मैं मंत्र दूंगी। अरे यार, थोड़ा शांत रहो, वो चिल्ला रही हैं तो तुम भी चिल्लाओगी? हाँ, मैं चिल्लाऊंगी, क्योंकि मैं समझ गई हूँ कि लातों के भूत बातों से नहीं मानते हैं। सीधी उंगली से घी नहीं निकलती है, उंगली को टेढ़ा करना पड़ता है। ये बुढ़िया प्यार से बोलने लायक है ही नहीं। इज्जत सम्मान उनका करना चाहिए जो इज्जत सम्मान के लायक होते हैं। अरे दादा, हे झिनकुआ, अभी हमरे बड़का लड़का के इतना हिम्मत नहीं पड़ा है कि हमरे सामने अपने मेहरारू से बात करे। हाँ, ये सुना होत तो ऐसन बियाह काहे होत? या बताओ, तोहरे दीदा के आँखी के पानी एकदम गिर के मर गया है। वो तोहरे काने के लगे निहुर निहुर हरदम न जाने कौन का बतुआत हैं, और तू उनके हाँ में हाँ मिलात हो। लाज शर्म कुछ रहिन गा? देखे, इनको हम प्यार से मॉम कह रहे थे। चलो मदर इन लॉ, चलो अंदर चलो। अरे, अरे, तू आई हो हमार नवा नाम निकाले, कहो। अरे चलो, मैं तुम्हें कभी रिस्पेक्ट नहीं देने वाली हूँ बुढ़िया। इतनी प्यारी अपनी माँ को छोड़ के रहो और यहाँ आकर दूसरे की माँ को माँ कहो। अगर ये माँ लायक होती तो माँ तो जरूर ही कहती। ये मोटी भैंसी माँ कहने के लायक नहीं है। हे, हे, तनी जोरे बोल, अब देख कितना जवाब दीत है। अखढेढ़नी, अधनंगी, भिखारी का बिटिया। चली आई है मेघा यस दीदा निकारे। बुझन पर आँखिया पर टपक के चू जाई। देख रहे हो, आपकी मम्मी बात को बढ़ा ही रही हैं, घटा नहीं रही हैं। हमारा शकल सूरत बता रही हैं कि हम कैसे हैं। अब भगवान ने मुझे जैसा बनाया है, मैं वैसी हूँ। अरे अम्मा, बहुत बोलियो, अब चुप हो जाओ तनी अब। चलो, गए रहो कमाए, कमा के लाओ बढ़िया चीज। जब ये साधी नंगी से बियाह करे के रहे, तो भरे घर दुआर नहीं बनवा पावे रहे। झूठे हमरे जीव के मर कर दियो, हमरे घर में लाके पटक दियो। रिस लागी तो कहियो तोरे लक्का अपने घर से निकाल देबे, एका जान लियो। जाओ कहीं घर दुआर बनवाओ और एका ले जाओ, वहीं रखो। बाप रे बाप, अभी तो मुझे घर में आए 10 दिन भी नहीं हुए और ये मुझे घर से बाहर कर रही हैं और मेरे पापा से 25 लाख रुपया लेके ये गट्ट कर गई हैं, डकर गई हैं। मदर इन लॉ, मेरे पापा के 25 लाख रुपए जो हैं वो दे दो, मैं अभी घर छोड़ दूंगी, अभी चली जाऊंगी मैं आपके घर से। नाई देबे तो का कर लेबो? शादी ब्याह में खर्चा नहीं होता है? प्लीज यार, तुम ही मान जाओ, थोड़ा कम बोलो। क्या मान जाओ, क्या मान जाओ? हम आपकी इज्जत करते हैं क्योंकि आप मेरे पति हैं। अगर ये मुझे बेटी की तरह प्यार करेंगी और बहुत इज्जत देंगी तब तो हम इनको माँ का दर्जा देंगे, वरना मैं इन्हें कुछ भी नहीं कह सकती हूँ। इनका मैं क्या करूँगी, मैं खुद ही नहीं जानती हूँ। एक बात जानते हो, पति जो कहते हैं ना हर बात पे, "चुप रहो यार, चुप रहो यार", इसी का फायदा माँ लोग उठा लेती हैं और फिर सर पे चढ़ जाती हैं, जैसे कि ये कर रही हैं। आप हमारा मुंह मत बंद कराइए, अपनी माँ का मुंह बंद कराइए। आपको दिखना चाहिए अपनी आंखों के साथ कि वो अपना व्यवहार कैसा रखती हैं अपनी बहू के साथ। मेरे साथ तो अभी पाँच ही दिन हुए हैं, इतना अत्याचार कर रही हैं। जो बड़ी दीदी हैं, उनके साथ ये न जाने क्या क्या करती होंगी। अरे, उनका तो ये कलेजा निकाल ली होंगी। हे, हे, का बरबरात हो? जोरे बोलो। अच्छा चलो, सब कुछ ठीक हो जाएगा, मैं इस बात की जिम्मेदारी लेता हूँ। अम्मा, अब तुहू चुप हो जाओ। अब दखिनहा चाची आई रहिन, अब केहू और आ जाई, तब तू कहबो कि यस नहीं बस।